काका। क्या हो? अरे काका, उठबो? अरे जा यार, जगवा दे भाई, का है हो? हमें चौबे पुरवा जाए का है। चौबे पुरवा? हाँ। तू एक काम करो, या ऐसे जाए। ओए। हाँ, हाँ, कैसे जाए बताओ? ऐसे चला जाओ। हाँ, ऐसे। अब एक चवरा मार भी। यह पूछा था हम काका। एक मतलब हमारे कॉमेडी लिखी बा। नहीं, नहीं। अरे हंसी काहे लागत है हो? नहीं, रही से नहीं लागत है। काका, कहीं फिर से बता दियो रहिया। अब की अगर हंस दे हो, हाँ। हम लुक्खा लागत है तो है। नहीं, नहीं काका, लुक्खा काहे लागत है? सज्जन नहीं लागत है, तबे तो रुकेन। साइकिल लेकिन नहीं ले आओ। अरे, एक ठी तो रहिया मिला रहा, ऊपरा मुतबा भा बहुत सार धरी है। हाँ। हाँ, राही नहीं सार बताई। वैसे सोहरवे बा। हाँ, अच्छा चाचा, एक दिन बता दियो। ए, ऐसे जाओ, ए, पूरा वही मोड़ पर से वही मुड़ जाओ। ऐसे? हाँ।